खुश रहा हे बिटिया, खुश रहा। ठीक है तबीयत तहार बिटिया, भले बाटियो? हमार तबीयत तो ठीक है अम्मा, हम भले हई, लेकिन इतना लंबा परिवार मा हमार बियाह कई दिहो है, हमार खाना बनात बनात हमार जीव उबियाई गए है। कहे रहेन तोहसे बिटिया हम, परिवार तो लंबा है लेकिन धनो बहुत ज्यादा बाय, लेकिन जाओ 2-3 महीना रहो ठीक से, फिर एकरे बाद में यहाँ खूब बढ़िया से ड्रामा कई दिहो। ड्रामा कई देबू बस तहार सास ससुर तो का अलगे कई देहैं। अरे अम्मा, तोसे का बताई हम, यका हम चूकेन नाई, बहुत ड्रामा किहन, बहुत नाटक किहन, लेकिन इनके परिवार मा इतना एकता है, इतना सब मिलजुल के रहत है कि केतनो बड़ी से बड़ी गलती कइ दियो, वो पहर पर्दा डार देत हैं। बिटिया रानी हमार, अब छोट मोट खेल नाई तुहे खेले के परे, बहुत बड़ा तुहे कदम उठावे के परे। जब बहुत बड़ा कदम उठैबू, तब्बे इनके परिवार, इनके घर तोड़ पैबू, तब्बे तू अलगे रह पैबू हमार बिटिया। कौनो बड़ा कदम उठावे खातिर बिटिया, कौनो दिमाग लगाओ अब, तब्बे इनके घर तोड़ पैबू, तब्बे अलगे रह पैबू, नाई वही घर महिया सारा जिंदगी झाड़ू पोछा बर्तन करते जिंदगी बीते तहार। और दामाद जी भले है बिटिया? छोटकाओ, ए छोटकाओ। का हुए जी? हे जी, जल्दी बताओ जौन काम हुए, जाए थी हम बाहर के चूल्हा सहिते। गए रहन चौराहे पहियर, तो ही हमारे दोस्त से मिल गए, बुलाए ले गए हमें मार्केट। मार्केट गए रहे हो तो का लेके आए हो जी? हले पकड़ो झोरा है, वहाँ तीन ठौर साड़ी है। तीन ठौर साड़ी केकरे केकरे ताई लाए हो? एक ठो बड़की भौजी खरती है, एक ठो तुहे खरती है और एक ठो नईकी दुल्हनिया खरती बाय। तो दुई ठो बाय तो 500-500 के हुआ, एक ठो भौजी के दे दिहू, एक ठो तू ले लिहू। और एक साड़ी वहाँ 5000 के बाय, तो एकर नईकी दुल्हनिया के दे दिहू। बलम शराबी मिल गे गैया, ऐली गैली बोल के, भैंस के ऊपर चढ़ के सैया, मोटरसाइकिल जान के, सींग पकड़ के ऐठे लागे हीरो होंडा जान के। बलम शराबी मिल गे गैया, ऐली गैली बोल के, नालक अंदर घुस गे सैया, गंगा जमुना जान के, नाक पकड़ के डुबकी लगाए सरजू मैया जान के। बलम शराबी मिल गे गैया, ऐली गैली बोल के। अम्मा का बताई तुहसे, तोहरे दामाद ठीक है और बहुत हमें मनबो महाप करत हैं, जवन हम कहित है उहे करत हैं, कुल चीज लइके आवत है, बढ़िया बढ़िया हमें खवावत हैं, लेकिन वनहु महिया कमी है। जब तहार हर बात मानत है बिटिया, बढ़िया बढ़िया तुहे लायक खवावत है, तब कवन कमी है बिटिया? अरे का बताई तुहसे अम्मा, उन्हें हैजा काटू कहिया चाही ही ना कि लाओ लइके आई कुल चीज बढ़िया बढ़िया, अपने मेहरारू कहिया चुपे से खवाए देई, लेकिन वे नास काटो ई हम्मे खरती लइके आवत है तो अपने दूनो भौजइयो खरती लइके आवत है हैजा काटो। यही से कहित है बिटिया तुहे, कौनो बहुत बड़ा कदम उठावे के परे, तब्बे तू दामाद जी के कान में फूट डारि पैबू, और जब दामाद जी के कान में फूट डारि पैबू, तब्बे अलग होई पैबू हमार बिटिया। नाई तो इतना आसान नाई है कि तू अलगे चूल्हा बारि पैबू। ए छोटकाओ, इहे बैठी है ललका जीजी, आओ। हे अम्मा, फोन रखी थी ना, हमरे मझिलकी जेठनिया आई गई, फिर बाद में हिया हम फोन करब। हाँ बिटिया, रखो। नमस्ते अम्मा। खुश रहो, खुश रहो बिटिया। अहि रे मोरी मैया, बड़कउओ आए बाटे, पता नहीं कौने कामे से हिया। काहे उठ गयो छोटका, बैठी रहो। अरे बड़े जने बड़ा बड़कवा हुआ तू, तोरे सामने हम खटिया पर बैठी रही। अब बताओ मझिलकी जिज्जी, का करे तू हमें बलाई हुए, कौनो काम है? तोहरे बड़े जने तीन ठो साड़ी लेके आए हैं, यही झोरवा महिया बाय, और जवन तुहे नीक लागे तवन तू पहिले ले लियो। नाही मझिलकी जिज्जी, ये से हम ना लियबे साड़ी। ठीक है, ये से नाही लेबू तो हम बूढ़ा का गोहराई। अम्मा, हे अम्मा। का हुआ मझिलकी दुलहिन? ए अम्मा, तहार बेटवा तीन ठो साड़ी लेके आए है, दो ठो 500-500 का है, एक ठो 5000 का है। तो हम इनसे कहन कि वो 5000 वाली सड़िया ले लियो, तो कहत है कि नाही, हम साड़ी वाड़ी का करब, हम नाही लेब साड़ी। यतना बढ़िया जेठान तू पाए बाटी छोटका, यतना बढ़िया जेठान केहू आज तक पाए नाई बाय। हमार दोनों पतियो जान जा घर जोड़ के रखे हई, यतना सीधी केहू घर पतोह नाई है, पूरे गांव भर मा पता कइ लियो, जौन हमार पतोह कहे उहे करो। ठीक है मझिलकी जिज्जी, जौन हमें अच्छा लागे तौन हम ले लेब। ए छोटका, तू नई नबेली है, जौन 5000 वाली सड़िया बाय, उहे तू ले लियो। हमरे सब का का बाय, हमरे सब पुरान चुरान है, जौने पाई तौने हमरे सब लपेट लेब। और तू नई है, तू उहे महंगी वाली ले लियो, उहे बढ़िया बढ़िया पहिना ओढ़ो। ठीक है बड़की जिज्जी, यह साड़ी हमें सबसे अच्छा लागी है, हम ले लेत है। हाँ, सड़िया बढ़िया तो हइये है, और तोहरे ऊपर बहुत नीक लागी छोटको। तुहू ले लो बड़की जिज्जी, जौन तोहे सड़िया नीक लागे। अरे नाही नाही छोटका, तू हमसे छोटी हो, जौन तुहे बढ़िया लागे तौन तू ले लियो, फिर एकरे बाद में हियाँ हम लेब। नाही हमार बड़की जिज्जी, पहिले तू लियो। अरे नाही छोटका, पहिले तू लियो। ए मझिलका, बड़की दुलहिन सहिए कहत ही, पहिले तहार हक है तब उनका है। ठीक है बड़की जीजी, तब हमहीं ले लीत है पहिले। आजकल के जमाना महिया के पतोह सुलह से रहत ही, लेकिन हमार पतोह देखो, देवरान जेठान के तरह नाई रहती, बहिन बहिन के मेर रहत ही। कौनो हम बहुत बड़ा करम कमाई अच्छा कहे रहेन कि पतोह नाई, हम तीनों आपन बिटिया पाएन बिटिया। अहि रे मोरी मैया, ये कुली घरा भर हमें अलगाई न दिहैं। यका खरती हमें कौनो भारी कदम उठावे के परे। देखो ई, जौने हम अलगे ना होई, वही के मारे इनके दोनों जनी अपना 500-500 के साड़ी ले लिही और हमें 5000 के साड़ी दे दिही। झाड़ू पोछा बर्तन कई के हम 15-20 आदमी के खाना पीना न बनाई पाइब। हम बनाई माजी धोई, इनके सजनी परसे खवावे, लीपे पोते खरती पहुँची जाए। कहत रही हमार माई कि बच्ची हो, तुहें अलगे हुए के परे तो कौनो भारी कदम उठावे के परे। तो अब हम जाइत ही, अब वही अपने कमरा महिया ही बैठ के अब आराम से सोचब, काहे से ई इतना अब हमरे बस का है नाई, और इनके सब जनी हमें अलगाई न दिहैं। हुए चाहे जौन बहिनी, अब हम एकमा रहब नाई, अलगाइन का हम दम लेब। अम्मा हो, हम जाइत ही अपने कमरा महिया। ठीक है बिटिया, जाओ आराम कर लियो। चलो बड़की जिज्जी, दई दीन जाए ब्लाउजवा सिए कहिया, आ करवा चौथियो आई गे बाय, तो जौने आपन वही महिया सब जनी नया पहिन लीन जाए। सड़िया लिए वाली रहन, लेकिन देवर राजा ले आए, लिए से छुट्टी पाई गेन। आ चलो बहिनी, दे दीन जाए सिए कहिया, करवा चौथियो एक हफ्ता बाय, जौने आपन वही महिया सब जनी पहिरा जाए। हाँ बड़की जीजी, चल के दे आवा जाए। इतना अच्छा परिवार देख के ई 10 साल के हमार आयु दार और बढ़ी गए। अरे का बताई बहिनी, इतना हंसत खेलत खात परिवार देख के ई हमार मन खुश होई जात है। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है मेरा परिवार, किसी का साथ न टूटे, मेरा परिवार न छूटे। अरे भगवान हो, का बताई हम, कवन यस खेल खेली कि हम अपने जेठ जेठान से अलगे होई जाई। केतना केतना खेल खेल डारेन, सारा खेल हमार फेल होई गए। अक्को हमरे समझ में नाई आवत, कौनो नया खेल हमें देखाओ भगवान। एक जने हमरे पति देव बाटे, इन्हें केतना सिखाई थे, केतना समझाई थे, इनके कौनो बतिये समझ महिया नाई आवत। अपने महतारी भौजाई के एकदम से पुजारी है, और हम्मे तो अलगे हुए के है, एकमा हम रहब नाई, चाहे जौन होई जाए। हमरे अम्मा के फोन आवत बा, ला उठाई देखी काव कहत ही। हाँ बिटिया। नमस्ते अम्मा। खुश रहा, खुश रहा बिटिया, कुछ किहू कि नाई अबहीं? अरे काव बताई तोहसे अम्मा, जैसे तहर फोनवा रखेन हमी, जुरते हमरे मझिलको जेठान साड़ी तीन ठो लइके आई, और अपना दोनों जनी 500-500 के लिही, हम्मे 5000 के साड़ी दिही। कौनो खेल हम खेली थे अम्मा, सब खेल हमार फेल होई जात है। कौनो खेल खेले का हमें उनके सब जने टाइम नाई देती। का बताई अम्मा, हम एकमा रहब भर नाई, हम अलगे रहब। हमार बिटिया, के कहत है तोका एकमा रहे का? तू अलगाओ हमार बिटिया। कौनो आइडिया बढ़िया और बताओ तू एकाध ठो अम्मा। ए बिटिया, तोहरे बूढ़ा के तिजोरी हुए तिजोरी, तो वह तिजोरिया साफ कइ दियो। ई का कहत हो अम्मा? बिटिया, अब एकरे अलावा और कौनो दूसर रास्ता हइये नाई है। ठीक है अम्मा, तू कहत हो तो कोशिश करब हम, लेकिन बूढ़ा के तिजोरी के चाबी कि तो बूढ़ा के कमर महिया रहत है, कि तो बड़की जेठान के कमरा महिया रहत है। कोशिश तो करबू बिटिया? हाँ अम्मा, बिल्कुल हम कोशिश करब। हमार अम्मा तो बहुत बढ़िया रास्ता बताई दिही। अब चली कोशिश तो करी। मेरे सैया को पसंद नहीं आई करेले की चटनी बनाई, मेरे सैया को पसंद नहीं आई करेले की चटनी बनाई। ऐ का बताई बहिनी, हमार देवरनिया घबरानी रहत है, एतरा खाना हम कैसे बनाई, कैसे बनाई? अभी 10 मिनट नाई भय, ये एक पर दाल धइ देन, एक पर भात धइ देन, एक पर सब्जी चढ़ाए देन, आटा सान के धरे हन, अब फटाफट रोटी बनाए के धइ दीत है। बड़की जीजी, भैंसी गोरू से छुट्टी पाई गेन, लाओ जौन कहा तौन लाओ करवाई दे अब हम। ऐ रहै दियो ललका बहिनी, सब्जी काट के हम छौंक देहे हई, खाली बस यह रोटिये बनावे के है। हम रोटी बनाई और तू सबका बलाई के गरमे गरम परसी दियो, खाई लिए सब फटाफट, फिर अपने सब जनी खाई लीन जाए। ऐ हुए चाहे जौन बहिनी, बूढ़ा के तिजोरी तो नाई साफ कर पाएन, लेकिन बड़की जेठनियो के तिजोरी साफ कर दिहन। कम से कम ई लाख रुपए के तो हार हइये है। अब होए घमासान युद्ध, और ये युद्ध महिया ई अब हम पक्का है अलगाई जाब। अब हमार दुख खत्म होई गए। दुख भरे दिन बीते रे मैया, सुख भरे दिन अब आयो रे। अब हम पक्का है, अब हम अलगे होई जाब। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का भय अम्मा, काहे इतना घबरानी है? ए दुलहिन, अंगनू बेटवा तोहरे कमरे में गए रहे, कमरा महिया, और तहार तिजोरी खुली रही, और जौन तोहे हम 90,000 का हार दे रहन तोहरे बियाहे मा, उ हार गायब है दुलहिन। ई का कहत हो अम्मा? होई गे गोहारी, होई गे। जाई जल्दी से एका कहूँ लुकवाई, तब्बे अलगे होए पाइब हम। अहि रे मोरी मइया, हमार हरवा चोरी होई गए। अंगनू बेटवा पूरे रूम में भर मा कोने अतरे हेरी डारे, कहूँ तहार हार पाए नाई। और ई चाभी अंगना महिया परा रहा। ई चभिया हम सिंगारदनिया महिया धरे रहेन। अब बहिनी, ई लागत है कि चोरवा चोराए लिहिस हरवा, और चभिया अंगना में बहाई के और लइके भागी गए। अरे अब का होए, एतना महंगा हार रहा मोटकऊ। बड़की जिज्जी, हम्मे तो लागत है कि चोर नाई चोराए है। अरे ललका बहिनी। बड़की जिज्जी, चलि के सबके रूमे मा सबके तलाशी लियो। अरे जाओ ललका बहिनी, एतना महंगा हमार हार हेराई गए और तू कहत हू चलि के सबके तलाशी लियो। बड़की जिज्जी, देरी ना करो, पहिले चलि के अपने कमरा मा अच्छे से हेरो, फिर हमरे कमरा मा हेरो, तलाशी लियो, फिर बूढ़ा कमरे मा लियो, फिर छोटको के कमरा के तलाशी लियो। अरे लाओ, भाग जाई, जल्दी से भाग जाई, लुकवावे से पहलवे हम पकड़ी जाब, नहीं तो हम अलगे न होए पाइब। जाई जल्दी से लुकवाई, तब हम अलगे होए पाइब अब। ललकी, चल बहिनी, हमार हार हेरुआव जल्दी से। बड़की जिज्जी, बैठ के टुकुर टुकुर ताकव ना, चलो जल्दी से। जुग जुग जिए तोर ललनवा, भवनवा की भाग जागल हो, ललना लाल भइले फूलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। हे छोटकी दुलहिन। लागत है कि सबके कमरा के तलाशी ले लिही, अब हमरे कमरा के नंबर लाग है। का भा सासू अम्मा, काहे इतना तीनों जनी परेशान है हो? दुलहिन हो, बड़की दुलहिन के हमरे 90,000 के हार चोरी होई गए है। हम जनबे नाई करीत अम्मा। दुलहिन हो, सबके कमरा के तलाशी ले लिहे हई, खाली बस तोहरे कमरा बाकी है। तोहरे कहे का का मतलब है सासू अम्मा कि हम चोट्टिन हई? हम हार वार नाई चोराए हई, और बड़की जिज्जी का हार हमरे कमरा उमरा महिया नाई है। के कहत है कि छोटको तू हार चोराए है, लेकिन बड़की जिज्जी के हारे का सवाल है। सबके कमरा का तलाशी ले लिहे हई, नाई मिला है, तो अपनो कमरा का तलाशी ले लिए दियो। नाही, हम अपने कमरा का तलाशी ना लिए दियब। ए मझिलका दुलहिन, जा तो इनके कमरा का तलाशी लियो तो, हम खड़ी हई, कुछ न कहिहैं। ए बूढ़ा, तू हमरे साथे ठीक नाई करती हऊ, मने हम चोट्टिन हई? अई नाही छोटका, तू चोट्टिन नाई हऊ, लेकिन तलाशी दिए महिया का है, ले लिए दियो तलाशी, मन के शांति होई जाए। तू देवरान जेठान या बूढ़ा हमरे ऊपर शक करत हऊ कि हम ही हार चोराए है। बड़की जिज्जी, ए अम्मा, बड़की जिज्जी का हार यह दे मिल गए। मिल गए? ले आओ मझिलको यहीं। लियो बड़की जिज्जी, हार हमरे रूमे महिया मिला बड़की जिज्जी। एकर मतलब हम चोट्टिन हई चोट्टिन। तो तोरे तीनों जनी हमें अलगे कई दो अलगे। अब हम एकमा ना रहब। हारे का इंजाम अपने मूड़े पे लगाई गई, हम एकमा ना रह पाइब। अहि रे मोरी मैया, कहीं छोटकी अलगे हुए खरती तो ना इतना बड़ा ड्रामा किहे बाय? तो अभी घर के बड़ी बहू हुए के मारा ई, ये घर के रिश्ता बचावे के मारा, परिवार जोड़े के मारा ई, कुछ न कुछ अब हमें करे के परे। हे भगवान, कौनो नया रास्ता हमें देखाओ कि हमार घर परिवार न टूटे। जब हमरे बड़की पतोहिया का हरवा चोराए लिहे हू, ते एकमा तुहे थोड़ो रहे देब, अलगे तो तुहे अब होही के परे। हाँ बड़की जिज्जी, आखिर मा हरवा इन्हीं के कोठरिया मा तो मिला, ते इन्हें अलगे कइ दो। अब एकमा रखही नाई बे इन्हें चोट्टिनियों का। हाँ हाँ बड़की जिज्जी, हमें अलगे कइ दियो। ई चोट्टिन का कलंक अपने ऊपर लगाई के हम एकमा रहिन नाई पाइब तोहरे सबके साथे। हमें अलगे कइ दियो अब। अहि रे मोरी मैया, जौन हमरे घर परिवार महिया नाई होए के चाही भगवान, उहे होत बाय। अरे भगवान, कैसे हम अपने घर के इज्जत मर्यादा संभारी? बताओ भगवान कौनो रास्ता। छोटका, के तुहे कहत है कि तू चोरी हऊ? हमार हार हेरान, हम तुहे एको दाई कहन कि तू चोराई हुए हमार हार? हे भगवान, अब कवन खेल हमरे साथे खेलत ही हमार जेठनियो? ए छोटका, आज से ई हार तुहे ई हम गिफ्ट करत है, गिफ्ट। ई का कहत हू बड़की जेठान रानी? सही कहित है छोटको, मुँह देखउआ महिया तुहे हम कुछ दयू नाई पाए रहन, तो आज से ई हार तुहे हम गिफ्ट करित है। अभी आज से तहार अमानत होई गए, एका संभारियो। है नहीं तो। बड़की पतुआ हमार केतना समझदार है, देखो ई जान बूझ के ई कि हमार घर परिवार न टूटे, अपन हार उन्हें गिफ्ट कइ दिहिस। ए छोटको, ले जाओ हार, एका संभाल के धई लियो, अभी खाना आधे बना बा, आधा बाकी बा। जल्दी से आओ, चलो सब मिलके खाना पीना बनावा जाए। हे भगवान, अलगे हुए खरती हम केतना अपने सास का, अपने जेठानी का दोनों परेशान किहन, चोरी चमारी केतना ड्रामा किहन, लेकिन तब्बो इनके सब जनी हमें नाई अलगुआई। आज हम अपने बड़की जिज्जी के एतना कीमती हार चोराए लिहन, तब्बो हमार बड़की जीजी हमें एक गलत शब्द नाई बोली, हमें नाई अलगे किही। आपन घर परिवार जोड़े खरती आपन हार हमें गिफ्ट कइ दिही। हाँ, हेलो। हाँ बिटिया, अलग भयू बिटिया कि नाही? हाँ, हेलो अम्मा, आज के बाद अगर हमें कौनो सही सलाह दिए क होए तो हमरे लगे फोन किहू, नहीं हमरे लगे फोन किहू ना। जब से हम अपने घरे आएन तब से तू हमें अलगे हुए खरती गलते सलाह दिए थियू। आज के बाद हमरे लगे न तू कब्बो फोन किहू, न हम कब्बो फोन करब। तू हमरे लिए मरि गयू, हम तोहरे लिए मरि गएन। हमार सास, हमार जेठानी, हम्मे छोट बहिन, ये सब हम्मे मानत महात है। आपन घर परिवार जोड़े खरती हमरे लिए सब कुछ आपन कुर्बान दे देत है। एक हम हन अपने महतारी के कहे पर आपन खुद के जिंदगी उजाड़त हन, अपने सास और जेठान, अपने परिवार के जिंदगी बर्बाद करत हन। तो आज के बाद ही कब्बो हमरे लगे फोन न किहू।